अरे ये हमार बहिनी, हमार किस्मत फूट गए दादा, हमार किस्मत फूट गए। जब तक मरब नाई तब तक ही चुल्हिया मुड़िया हम्मे डाले का दादा। अउ तो पतुआ लाए है ना, घाई गेन उसे। जरई जाए दादा, आग लागे जाए, हैजा परे यह चूल्हा और चौकी पा। कब्बो कब्बो भभक भभक कसके कसके बरे लागी, कब्बो सुलगा परी, पानी पड़ जाई, बरबे ना करी। इतना तेज बरे लाग, सब्जी उब्जी हमार जरी जाई, आग लागे जाए दादा चूल्हा और चौकी पर। हाँ। अरे जीजी, पतोहिया ले आई तबो तहार दादा चूल्हा छोड़े के जी नाई कहत है। अरे तो अपने हाथे बनाए खवाई हो तो दूसरे के हाथे थोड़ो नीक लागी। अरे ये हमार दखनहा बहिनी, तुहू लेबो पतोहिया, तुहू निहाल होई जाबो हमरे घटिन। हैजा परे जाए दादा, यस पतुआ और बिटिया पर आग लागे जाए, रहे उछिन होई जाए तो ठीक बाटे। जब बुढ़िए के चुल्हिया मुड़िया खोसे के बाटे तो बुढ़िए बनावे ना, दौड़ दौड़ खेते बारी करी, फिर आई चूल्हा मुड़ खुरेसी। अरे जमनी झिनकुआ के दादा है, पतोहिया के मन बढ़ाए है कि अभी नई नमेली आई ही, दूसरा पठौनी वही लागत चूल्हा का पकड़ाई दिया बा। अरे हमार दखनहा बहिनी, आजिन सना पकड़िया तब का 7 बरिस बाद पकड़ी है। अरे ये हमार जिज्जी, अरे छेदी क पतोहिया आ रही जमन दादा, सदिया मा खाना पानी बनावे लाग, सदिया मा छेदी क मेहरारू कहीं चल के खाना बनाओ दादा, बड़ी नीक पतुआ ही तुरंते बनावे लागिस। मम्मी जी, आप कितनी देर से चाय बना रही हैं? अभी चाय नहीं हुआ है, चाय हो गया तो हमें दे दीजिए, मैं पी लूँ, वरना हमें जुकाम पकड़ लेगा और खराई आने लगेगा। मैं तो अपने घर पे रहती थी, सुबह 6 बजे मेरी मम्मी चाय बनाकर मुझे पहुँचा देती थी मेरे रूम में। आप कब से चूल्हा पकड़ के बैठी हैं? आपके यहाँ गैस वैस तो है नहीं, लकड़ी पे खाना बना रही हैं। तब का करी बहिनी, जुकाम पकड़ लिया है। अगियान ही ढेरवा बरा है, आय? कलकलान है यू, इतना कलकलान है तो सबेरवा उठ के उठी बनाए पी लियती। और चूल्हा पे खाना बनाई थे, लकड़ी पे खाना बनाई थे, तुमसे कवन मतलब, चाहे जिसे बनाई। इतना बड़ी धन्नासियत रही तो अपने बाप से काहे नहीं कह दिया कि लाइके दे देते एक आध गैस, आय? बड़ी आहिन, जुकाम पकड़ लेगा। ये मोटी तो वैसे इतनी मोटी है और जब मुंह फुला लेती है तो और मोटी लगती है, धन धूसर जैसा दिखाई पड़ती है। मेरा तो दिमाग खराब हो गया है। अरे ये हमार बड़की जिज्जी, गुस्साओ नाई से, हमहू पहिल पठौनी आयन, हमार बड़की जिज्जी, हमहू कुछ नाई जानत वानत रहन। त अपने हम बूढ़ा का खूब चिढ़ाई, गाना गाए गाए खूब चिढ़ाई। आंटी जी, आप कौन सी गाना गाकर सुनाती थी? आप मुझे भी सुना दीजिए। ए, काहे ना हमार बच्चा, काहे ना सुनाई दिया भाई। आँखों जैसा आँख नहीं है काजर का दिल करता है, आँखों जैसा आँख नहीं है काजर का दिल करता है, ए बूढ़ा करखा लगाइला अब ना अइहै जवानी, ए बूढ़ा करखा लगाइला अब ना अइहै जवानी। गालों जैसा गाल नहीं है पाउडर का दिल करता है, गालों जैसा गाल नहीं है पाउडर का दिल करता है, ए बूढ़ा बेसन लगाइला अब ना अइहै जवानी, ए बूढ़ा बेसन लगाइला अब ना अइहै जवानी। आंटी, आप बहुत अच्छा गाना सुनाती हैं, बहुत अच्छा। मम्मी जी, मैं अपने रूम में जा रही हूँ और चाय मेरे लिए लेते आना। अरे कहो दखनहा, हमार मजा लेत रहिउ, आय मजा लेत रहिउ, गाना गाए गाए सुनावत रहिउ। अरे ये हमार जिज्जी, रिसिहा ना परो हमार जिज्जी। अरे अभी उ नई नमेली ही, का जाने, उहो पुरान धुरान हो जाई, उहो कुल जाने बुझे लागी। और तनी सुनाई दिहन तो का हमार जिज्जी। अरे मोटका, कब से चाय बनावत ही आय? हम तो हुआँ बहरे बैठ के खटिया प अगोरी थे कि अब लावे, अब लावे, तू तो निकरते ही ना ही चूल्हा में की। आई गयो दहिजरा पुतऊ, आई गयो, लल्लान है, तुहू अगियान है, बरा है, ढिड़वा तोहरो बरा है, उई पतहिया निहाइत, तो बड़ा पतुआ के मन बढ़ाए हो, आए, बड़ा पतुआ के मन बढ़ाए। वह छदिया के देख लियो, ओकर पतुआ सदिये माय, सदिये में खाना पानी बनावे लगा, तू तो पतुआ का मन बढ़ावत बाटे हो कि रहाई दियो, अभी पहिल पठौनी आई, दूसरा पठौनी आई, तोहरे बड़ा नौटंकी आवत है। अरे मोटका, तू काहे ईरखा करत ही माय? अरे अभी दूसरी पठौनी आई, कुछु ना जाने ना कुछु, तोहरे खातिर एक दिन उहो अम्मा बन जाई। चुप रहो, संतुवक करो। अच्छा, तो हम आए रहन पहिल पठौनिया, तब काहे नहीं तहार माई कहिन ना कि रहाई दियो, अभी दूसरी पठौनी आही ना बनवाई, तब तो तुहू, तहार माई, तहार भौजी सभे कहिन चलो बनाओ, चलो बनाओ, आए। तब तो तोहस के बतिया नाई निकलत, तब तो दिमकवा तोरा नाई चलत रहा जितना अब चलत है। हे देख रे मोटकी, माई ले ना चढ़ना है, हमरे समझ लो गुस्सा लाग जाई, और बतना बढ़ावा, चलो कुल फोर दिया भाई। तू का फोर दिया बा, सुपटाऊ, झुरकुटाऊ, तू का फोर दिया बा? अब्बे एक लात मारब, अब्बे हम फोर दिया बा। ये बड़ा आहे गर्मी दिखावत बाटे, हम्मे दिखाओ, अपन गर्मी जाओ ही दिखायो, हम्मे ना दिखायो। मोटका, अब्बे एक हाथ मारब ना, और उल्ट जाबो, जान लियो। मार, मार ते, ते मार, तोकरे इतना हिम्मत है, ते अपने माई के असील पूत हुआ तो मार, तोकरे हिम्मत है इतना तो मार तो, मार, आज देखी तो कैसे मरबे, झुरकुटाऊ मारे धमकी दिया से बाटे, इनके मारे डराई जाबे हम। अब्बे ये चचवा पकड़ के डपुअर देवा, तुरंती मिर जाबो मोटका, ई जान लिहियो, बड़ी बरियान हूँ जवन तू। अरे ये बड़े जने, छोड़ दियो हो, छोड़ दियो, काव करत बाटे वहाँ? तोहरे दोनों जने रह लड़त भिड़त रहे, तो हम ही बनाई दी डकटी, अरे रहाई दियो, दादा रे दादा, बरियार बाटे। अरे बाप रे बाप, अरे मोटकी, तोहरे शर्म नाई लागत, मर्द के मारत है आय? अरे हाथ, हाथ उठाओ, बड़ा उखड़ गया हमार, उखड़। दहिजरू क पुतऊ, तहार खटिया निकरा तो भगवती माई हेंगाए लइ जाए। तोहरे नहीं शर्म लाग रहा, मेहरारू गटई पकड़े रहे माई, तोहरे नहीं शर्म लाग? अरे ये हमार जिज्जी, छोड़ दियो दादा, छोड़ दियो। अरे चलो हम ही खाना बना देत, हमार जिज्जी छोड़ो तो तनी, छोड़ो, ऐसी आओ। अरे ये बर्तन तो जानी, जाओ बहरे तो जाओ, जाओ यहाँ से। अरे हमार देखना है बहनी, आज पकड़े ना हुआ तो आज इनका हम जान लियो, भगवान जाने पहुँचाइन दी, आई खरीद मिरुअर दी चला जाते हमार बड़की, हमार देखना है बहनी, जान लियो, बड़ा तेज गुस्सा लाग बाटे। मम्मी जी, आप क्यों मेरे लिए लड़ते झगड़ते हो? आप जाइए बाहर बैठिए, मैं चाय बनाकर लाती हूँ, जाइए आप यहाँ से। अरे तो पहले ऐसे कहे होती तो का रहा, तो पाकर इतना कुल बवाल होता है। चली तो बहरे बैठी तो बाटे, चाय बना के लेके आवो और पानी गरमाओ नहाए खाती हम्मे।